अरे बहन जी, ये बीमारी अभी मार्केट में नई नई आई है। माता जी के घुटनों में दिल का दौरा पड़ गया है। इनके सर का तुरंत ही ऑपरेशन करना पड़ेगा, नहीं तो इनके जो आंत है उसको काट के बाहर निकालना पड़ेगा। बड़े जने, अम्मा का अस्पताल लेके चलो, नहीं तो जो कुछ होइ जाए अम्मा का यहाँ, तो जान जाओ कि सब गड़बड़ाए जाए, घर आपन छित्तिर बित्तिर होइ जाए। जल्दी लेके चलो बड़े जने। अरे हाँ चिंकिया के बप्पा, अम्मा का लेके जल्दी चलो, अस्पताल में भर्ती करवाओ, नहीं तो जौन जीवन बीमा करवाइन है, वहू ना मिले जो कहूँ मरी जइहैं तो। चल रे चमेलिया, चल जल्दी कर, तू माई के हथवा पकड़ो, हम गोड़वा पकड़ी थे, लेके चला जाए जल्दी अस्पताल। अरे घुंघटहउ, रहिया में से बगल होइ जातू, सब लइके जात है, जो कहूँ बाझ के गिर परिहैं, तो लेने देना पड़ जाए, चोटाए जइहैं सब है। तू जाओ बहनी, जिनका घरा में है ताला वाला मारियो, और गाय गोरू कहाँ केहू कहाँ सौंप दियो कि एक दिन का खातिर देख लेहैं, और चलो जल्दी जल्दी हम सब अस्पताल पहुँचा जाए, न तो जो कहूँ बूढ़ा मर जइहैं तो उनका आखिरी दर्शनो न होए हमें सबका। ठीक है दीदी, हम जाए थे एहलन का काम निपटाए ली थे, और तू जाओ ये जल्दी से रुपया पैसा ले लियो, कुछ कहे से बड़े जने जल्दी जल्दी में यहाँ चला गए, कुछ रुपया पैसा लेके नाई गए हुइहैं। अच्छा ये बताओ दीदी कि अम्मा का कौने अस्पताल में लेके गए हैं, कौने अस्पताल में हमें सबका चले के है? अरे बहिनी, वही अस्पतलिया मइहाँ, जौन में बड़ा रुपयवा लागत है, लखनऊ के पीजीआईवा मइहाँ बहिनी। जो कहूँ बूढ़ा दुइयो दिन जी गईन, तो जान जाओ कि घर के लोटा, थरिया, गिलास सब बिक जाए, खेत बारी एक्को ना बचे बहिनी। सही कहियो दीदी, वही अस्पतलिया मइहाँ हमरे भौजाई के भौजाई के दूर के भाई रहे, वही अस्पतलिया में भर्ती करवाए रहिन। जान जाओ कि घर के गहना गुरिया सब बिक गवा रहा, लेकिन उन्हें बचाए नाहीं पाइन। ई काव कहत हिउ बहिनी, अपने तो ज्यादा हइयो नाई है, एक्के बीघा खेतो है, जो वह बूढ़ा लइ बितिहैं तो हम सब काव खावा जाए बहिनी, भूखन मर जावा जाए। अम्मा छत पे से गिर के चोटाई गई ने, मरे वाली है, और तोरे सबका खेत बारी सूझत है, जवन लागे तवन कुल लगावा जाए, लेकिन अम्मा बचाए लीन जाए। बूढ़ बुजुर्ग घर के छत हुअत है, बूढ़ बुजुर्ग जौने घर में नाई रहते, जानो वो घर में छत नाई रहत। अम्मा चली जइहैं तो का हुए? कुछ नाई हुए अम्मा, चलो उन्हें बचावा जाए, चलो, चलो हॉस्पिटल चला जाए अम्मा, चलो। बतिया तो तू सही कहो छगन बेटवा, चलो झिनका चलो, जल्दी से बूढ़ा कहाँ देख आवा जाए। का भई डॉक्टर साहब, हमरे अम्मा कइहाँ 2 घंटा से तू आल्हा लइके देखत हो, अब बतौतो नहीं कि का होइ गए हमरे अम्मा कइहाँ। अरे बहन जी, आपकी तरह आपकी बुद्धियो मोटी मोटी है, हैं? नहीं तो इसको आल्हा वाल्हा नहीं बोलते हैं, इसको स्टेथोस्कोप बोलते हैं। लगता है तुम कभी स्कूल का मुंह नहीं देखी हो। हम डॉक्टर हैं, ये चेक कर रहे हैं इनका सांस बराबर चल रहा है कि नहीं, दिल का धड़कन बराबर चल रहा है कि नहीं, और तुम क्या बोल रही हो? हम डॉक्टर हैं, भगवान नहीं है कि जुरते देख के बता देंगे कि इनको क्या हो गया है। हे डॉक्टरो, तू दो किताब का पढ़ लिहा है, अपने आप का भोल लगावे लागे हो, हमें मोट कहत हो? चढ़ के हुमुक देबे तुहे तो तहार हड्डिया उड्डिया कुल टूट जाए और अस्पताल वाले जोड़त जोड़त थक जइहैं और तू खर्च करत करत कंगाल हो जाबो। अरे दादा रे, ई मोटकी से तो हम्मे बच के रहे के परी। हम तो सोचे रहन खाली देहिए से है, लेकिन एकर बोलियो बड़ी कड़क है। फुरे जो चढ़ के हुमुक दे तो हम प्लास्टर लगवावत लगवावत खर्च होइ जाब। लेकिन कौनो मेर हम्मे देखे के पड़ी, जानी नाई पाइत बा बूढ़ा का भय बा। झोला छाप डॉक्टर होई, कुछ समझिन में नाई आवत बा इन्हें का होई गए बा। अरे, अरे बहन जी, नाराज मत होइए, आप नाराज मत होइए। इनकी बीमारी हमको पकड़ में आ गई है, इनकी बीमारी जो है हमको पकड़ में आ गई है। इनके घुटने में हार्ट अटैक हो गया है। हाँ? ई का कहत हो डॉक्टर साहब? घुटना में यहाँ हार्ट अटैक? ई तो हम पहली बार जी सुनी था, ई कौन बीमारी हुआ है? अरे बहन जी, ये बीमारी अभी मार्केट में नई नई आई है। माता जी के घुटनों में दिल का दौरा पड़ गया है। इनके सर का तुरंत ही ऑपरेशन करना पड़ेगा, नहीं तो इनके जो आंत है उसको काट के बाहर निकालना पड़ेगा। ई तो सार हम्मे झोला छाप लागत है। देखो कसाव बाव बक्कत है। ये मेर जौने मेर बतावत है, वही मेर तो आजी के हमरे पूरा शरीर ये काट के निकाल दिए परी। अरे हे डॉक्टर साहब, अम्मा हमरे तो छता पर से कूद परी ना, तो क्या सुन के घुटनवा में यहाँ दिल के दौरा पड़ गवा? या हिसाब से तो अम्मा के गोड़वा के तरुइया में यहाँ दिल के दौरा पड़े के रहा। अरे बहन जी, आप बिल्कुल सही बोल रही हैं। जो दिल का दौरा है, इनके पैर के तालुओं में ही आया था, लेकिन वो जैसे गिरी, वो सरक के इनके घुटनों में आ गया है। तो क्या है, इस घुटने से इनके दिमाग में पहुंच गया, तो इनके दिमाग का ऑपरेशन करना पड़ेगा, नहीं इनके पेट का लिवर काट के निकाल देना पड़ेगा हमको। तो कुल मिला के इसमें 40-50 लाख रुपए का खर्चा आएगा और इनको 5 दिन यहाँ भर्ती रहना पड़ेगा। तो वो सब आप व्यवस्था करवा लीजिए, पैसा वैसा जो है आप भर दीजिए, इनके ऑपरेशन का व्यवस्था हम करते हैं फिर। रहो, अपने चिंकिया के बप्पा का बलाइत है, वही बतइहैं कि काव करे क है।